क्या क्या बनाऊं तरकारी, बताते जाना, क्या क्या बनाऊं तरकारी, बताते जाना। गोल गोल आलू मेरे ससुरा लगते हैं, गोभी लगे सासू रानी, बताते जाना, क्या क्या बनाऊं मैं तरकारी, बताते जाना। काला सा बैगन मेरा देवर लगत है, तरोई लगे देवरानी, बताते जाना, क्या क्या बनाऊं तरकारी, बताते जाना। अरे वाह जिज्जी वाह, मजा आइ गया वाह। हे भौजाई लोग, तनी ढेर मजा ना ल्यो, तनी हमरो सुनो। हो ल्यो बड़की जिज्जी, नहीं जरा कूद के भौजाई कहत बाय हो। अरे केका ते भौजी कहत है रे? जे तोर भौजी है, तेका भौजी कहे। अच्छा, ई कुल छोड़ो, रिस छोड़ दियो। हम ई कहत रहन, तनी भर यह पुरबाहा की एक टाली ईटा, एक टाली बालू जाई, तो यह तख्तवा तनी हटाए लिहो आपन, जब टलिया जाए लागी। ए मुच्छड़वा, ते सुन ले, ना तख्ता हटी और ना ऐसी टाली जाई। काहे हो, कौन मेर बोलत हो तू? मुँह से बोली था और कौन मेर बोली था? ई बताओ, काहे नाहीं जाई ऐसी तख्ता, काहे नाहीं तू हटाइबू आपन तख्ता? अरे पिछली बार ऐसे एक जना लइके जात रहिन टाली, तो लाग हमरे दिवलिया में ठोक दिहे रहिन। अरे तो जब खड़ंजा से एकदम सटाइ के दीवाल जोड़ा के बनवाए लिहे हो, ऊपर से तख्ता फैला के धइ दिहे हो, तो ठोकाई नाहीं? काहे हम खड़ंजा के बगले एक बित्ता जगह ही छोड़ दी? कौनो ऐसी हाईवे पास होई का? अरे मानी जाओ, जाए दो ऐसी टलिया, बेचारे घर कैसो बनत बा, गिर गया बा, छप्पर से पक्का होई जाए। देखो, अगर ये आए होती, पूछे होती कि तनी भर हटाए लो तख्तवा, टलिया चला जाए, तो जाए दीत। तू के होती सरक तेली जौन कहे आए हो, नाई जाए दे। अरे तू कैसन बात करत हो? बताओ, बेचारो के नाई हिम्मत भा तुमसे पूछे के, कहीं चलो तनी भर पूछ लियो, तो हम चला आए सगरी पूछे, तू तीसरा तेली बनाए दिहू हम्मै। तही तो कहित है, उन्हें ले जाए के रहो, नाई पूछ पाए रही, तू आए हो बड़ा पंचायत करे। देखो, हम प्यार से कहित है, जबरदस्ती ना हमसे कुछ करवाओ। ये खड़ंजा हुआ जाए जो अपार तख्ता बिछा के ना बैठे खातिर खड़ंजा बना बाय, आवे जाए खातिर बना बाय। नाई तोहरे बाप के जमीनी में खड़ंजा बना रहा, हमार मुहारा पूरा खड़ंजा में चला गए। और ये कहा था खड़ंजा में तख्ता बिछा के ना बैठो, बैठब तो लइ जाओ टाली, अगर टूटा हमार तख्ता ना, तब तोहरे लोग का दुर्दशा किहन तो कहो का काव कहे रही। देख लो, अब हम्मै रिस ना लगवाओ तनिको, मेहरारू हो, मेहरारू घत रहो। अब बलाई था प्रधान का, देखी तो तोहर कैसे ना ऐसी जाए देबो टलिया, ये खड़ंजा प्रधान बनवाए रहन कि तू बनवाए रहो? तू प्रधान के बुलाए लाओ, चाहे गौवा भर के बुलाए लाओ, आओ जो आज संझा के हमें मर देखे, ना खड़ंजा कुल उखरुआ के बहुआए दे तो मोटका हमरो नाव नाई। चलो ठीक है, तोहरे दम होई तो रोक लिहू। चले थे हम कह दिए थे ड्राइवर से, चाहे जौन राही में रही कचरत जाए, जौन होई देख लिया। ए है, नाई बोलत है तो ढेर बोलो नाई का बताई दी थे। तू दहिजरू पूत काहे रहिया छकाए के चार ठो भैंस बान्हे रहा लेव? अरे तो केहू गाड़ी घोड़ा आवाला, हम भैंस खोल के बगले कइ दिला कि आराम से टाली ट्रैक्टर सबका चला जाए। तोहरे लोग गत नाई है कि राही में तख्ता धइ के बैठा रही। ढेर बोले भर नाई का बताई दिया थे। एक दिन हम नीक का एक ठो साड़ी खरीद के पहिर के नहियरे जात रहन, मारिस पूछ छीटा, और हमार पूरा साड़ी भीग गए, गन्हाउर हो गया, और दूसर साड़ियो नहीं रहा कि बदल के चली जाई, वह साड़ी पहिर के नहियरे गयन। और तब तो नाई आयन हम तोहसे कुछ कहे। अरे तोहरे लोग समझत काहे नाई हो? अरे वो भैंस रही, जानवर रही, मार देस तो का करी? और तोहरे लोग मनई हो, भैंस नाई हो कि बैठी रहो राही में। हमार तख्ता उख्ता ऐसे नाई हटी, चाहे जैसी अपन तख्ता उख्ता लावे को लाओ ले जाओ, नहीं तो ना लाओ ले जाओ। चलो ठीक बा, जात तो है, लेकिन अब चार मनई इकट्ठा हुई है तो अपने आप कूद के बगले हुई जाबू, और तब जाई ट्रैक्टरवा ऐसे। हाँ, हाँ, जा, जा, इकट्ठा कह के तो हम उजरवाए दिहे, ना रहे दिहे यहाँ, जा, जा। दहिजरू को पूत ना इनके जाई, ना आई, ना ये मोहल्ला, ना टोला, कहूँ दूसरे मोहल्ला, और वहाँ ये तीसरा गवाही लइके। जाओ, जाओ, तू उजरवाए दिहो, हम जौन करे खोई कइ लिहो, जाओ। अहो पुरबाहा, प्रधान से कही थे, जौन मोटकी हथिया बाय, वो बौराई गए बाय, कि कह दिया उनके मर्दस के खूंटम बांध के या कह रखा, चलो।